हाँ। मतलब तोरे दीदी के। हाँ, उ तो जानी थी। हाँ, तो अब लड़किया उड़किया हो जाए ना। हाँ। का रे? यार, यहाँ का करे आई है? हे भगवान, इतना जोर गर्मी बा, पूछा जिन। भूख लाग बा। ए पतोहू, पतोहू, हियाँ आवा त। का हुआ है अम्मा, चिल्लाती यहाँ? आई खाना लावा रचे, खाई लेते, भूख लाग बड़ा जोर से। खाना उना अबहीं नाई बना बा, चूल्हा आगी नाहीं जरी बा। का अब खाना नाई बना बा? नहीं। काहे के? काहे के, काहे के का? हमार हिम्मत नाई पड़ता खाना पीना बनावे के। हे भगवान हो, अबहीं से तोहार हिम्मत छूट गवा? हाँ, तो नौवा लगा बा आजकल भाई, यही का जनी कब होई जाए, के जानता? अरे, आजकल के मेहरारू के ना लड़किया हवैया हो जाए, दुनिया भर के नौटंकी उनके आवत है। और एक हमार से जब जमाना रहा ना, तो का जानी कितना काम करे के पड़त रहा, पीसा, कूटा, जौन है, पोवा, बनवा, खियावा, झाड़ू मारा, और गोरू रहा इतना कि पूछा जिन। अब तो जना कौनो काम ही नहीं, पीसा पिसान मिल जाता है, गेहूं चाउर बनवे के बटबो ना की, तबो भारी पड़त है। देखा, हमइ ना ढेर के लेक्चर जिन दा अम्मा, पुराने जमाना के मेहरारू का करत रहिन, का नाई करत रहिन, ओसे हमसे लेना देना नाही बा। हाँ, ठीक बा? अब तो घरन करे में भारी भवा, हमरे से एक दइया ना बहरवा खटक पड़त रहा। कम नाई करता है समझू, 4 बजे रात उठी थी, इतना भारी घर बनवा दिया बाटू, झाड़ू पोछा बनाओ, खियाओ, माजब दो, चार चार ठी गोरू रखे बाटू, उनके गोरू कोयर पानी करत, हमार जिंदगी ऐसे निकल जात है। अरे कुल तुहिन तुम्हार कहीं देता हूँ की? तो उन्हें काबू का करत ही, का करत ही, कुछ करबे ना करे, सारा काम तू करत ही। अब ना पिरात है? पिरात बा, लेकिन हम तोरे बात के ना उत्तर देत ही। उत्तर देम तो तेजे ही यहू है। उ कुल छोड़ा, देखा, हमरे मनसेधू क कह देना, जाए हमरे बहिनी के लिए आए हो, अब हमसे काम धाम होई ना। आ, तो तुहिन कह दे हो तू। आ, तो हमार बात कम मानत हिन, तू बुढ़िया हो, तोहार बात ज्यादा मानी। अच्छा, ठीक बाटे। हाँ, जाए के ना उनसे जहाँ होई, हेर ढूंढ के कह दे, जा हमरे बहिनी के लिए आए हो, हम ओका फोन कह देते, तैयार रहे हो। चलो, ठीक बाटे, कह देबे। हाँ। हाँ, जा। चपर चपर बोले में तेजी में। मार कई के तीर देहे हैं, एकर बहिनी हुआ कई के तीर दे, का हम करबई? जैसे मन होए वैसे करही, चाहे करवही अपने बहिनी से। ए भैया हो। का? तू यार कैसे गाना गावत है? अरे ससुर, जब हम गाना गावे लागे थे ना, हाँ। इंडिया के बड़े बड़े गायक के ना छुट्टी कइ देइ थे। स्कूल जाते हैं का उसे? अरे ससुर, मतलब वो सब भाग लेते ना हमारे आगे। अच्छा, हम सिखाए तब। हाँ देख, हाँ। अरिजीत सिंह, लता मंगेशकर, कुमार सानू, बड़े बड़े गायक जौन है ना, हमरे आगे कुछ ना हो। हमार जौन गला है ना, हाँ। एकदम जैसे कोयल गला, मीठा गला है। घरन करते कहाँ बा? अरे ससुर, पाकिस्तान कहाँ? पाकिस्तान कहाँ है? चुप, इंडिया कहाँ हो, सब ठीक बा? हाँ। बैल बुद्धि तो का पता नहीं कहाँ का हुआ है। हम थोड़ी ना गावत हई। और भोजपुरी वाले ना, हाँ। हमरे आगे कुछ ना होए। ठीक बा। हम भोजपुरी वाले से बहुत बढ़िया गाई थे। हाँ, गावा। गाई? देख, जैसे गाई, वैसे देखे, ध्यान से सुने, फिर वैसे तहूँ गाए। हाँ, चल, गावा। चली? गावा। अरे छोड़ा राजा गांजवा, अरे छोड़ा राजा गांजवा, सम्हारा मोर जवानी, छोड़ा राजा गांजवा, सम्हारा मोर जवानी। ई कौन गाना है यार, छोड़ा राजा कथा कुल? कथा कुल? कौन गावत है गांजा? मैं तोहार बरवा हम भी नहीं लेब। ई गाना है, हम एक गाना ना अपने लिखी थे, अपने गाई थे। हाँ, थोड़ा भोजपुरी वाला सुनाओ यार। अरे ससुर, का आई अंग्रेजी आई, भोजपुरी नहीं आई। जौन भोजपुरी में यही वाला करते हैं, चढ़ल मोर जवानी राजा। हे पगलुआ, पढ़ाई लिखाई के नाई, यही निहारे। और तू हो? का बा माई? बुद्धि बा तोहरे को पैसे के? का भा? ई तोहार दोस्त है, तोहार भाई है? ई भाई है। भाई है तो दोस्ते के नाई, जहाँ जाई वहीं पीछे पीछे लियाए रहे, जौन अपनो करही तौन हुस करवाई ही। अरे देखा, गायक बनावत है। गायक बनावत है तो अच्छा गाना सिखावा। हटा यार, ए! नींद लागत यार। हे! ए ससुर, उठ जल्दी। अरे, हम गोड़वा ऐसे धर, ऐसे। अरे, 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 अरे। चीर देबे को गोड़वा। बता दे इनका सही से ना करें। सही से ना, तुहिन कुल बिगाड़त है एकर आदत। बतावा, काम का हुआ है? काम का हुआ है? तहार मेहर फरमाइश करे अहिन। का भा? जा सड़ुआइन लिया आवा। हे, भाई, तू बैठ, हम जाते हैं। हे, हे, ए, आय। कहाँ? सड़ुआइन लिया क्या भाई? ससुर, तू ना जाबा, हम जाब। बड़ा इतनी भरे कहाँ है? ए, लिया के आई पई है। एक काम कर। हाँ। जे कपड़ा लेके हमार। कपड़ा और जूता। हाँ, लेके आई। हाँ, कपड़ा बढ़िया लाए, जौन बा नेता वाला। ठीक बा। लेके आओ तुरंत। जात हा सड़ुआइन, ना नेता बनाई जात हवाई। अरे जानबू ना, लेके आओ तुरंत। पकड़ा, अरे। अरे ससुरवा, जुतवा ऊपर आ रे। हाँ, धइल, धइल, मुड़वा धइल, मारे खुशी के मारी। यार तू। जल्दी करा। तो का यार, साथे लिया रहे, लेकिन उल्टा सीधा काम करा था तू। सड़ुआइन की ये क्या बना, कौन आई हुई खातिर? तो तू ना जाब, हम जाब। हम लिया चल, पीछे बैठा ले हैं। हे। चल, ठीक बा। हम जात ही, ठीक बा, समय से लौट के आया। कहाँ जात हो? घरे जात ही, और कहाँ? हम कहे के तुम और जात हो। पैसवा दे जा। पैसवा हम जना खान के गाड़े है, पैसवा अरे तू दे जा। गाड़िए का पानी से चले? हमरे लगे पैसा ना आइने। तो फिर? मुही मांग ल अपने मेहरी से। उनके लगे पैसा ना, तू दे पैसा। हमरे लगे ना आइने, जा अपन वही काम चलावा कैसे उ। कहाँ से हम दे दिए भाई, हमका लाग दे है यार। ए, गाड़ी लेके आओ, गाड़ी। ठीक बा, जाई। पैसवा दे दे तब जा। कही दे पैसा ना आइन हमरे लगे ना। तोरे लगे पैसा ना तो का हमरे लगे बा? हाँ, तो जैसे मन कहे वैसे जा, पैदल लिया के आवा। अरे यार, तू तो युवा ले आए एकदम से। हमेशा ही उल्टा काम करत है। का बा? लड़किया बा, खेलउबे? हाँ। अब खेलावा। दे। दे। अरे यार, हम कहत है। दोनों मिली पागल आई है। अरे, हमार भाई है, तू पागल ना हो, हम पागल है तो। उहे तो कहते दोनों मिली पागल आई है। हे, ते गाड़ी चलाउबे? हाँ, बैठे। ते रह, ते लड़ाई देबे। ना लड़ाओ यार। लड़ाई देबे। कड़ुआन के आगे बैठा दिया, तू पीछे बैठ गया यार। और तैं? हम चलाऊ। अरे ससुर, बड़ा चालू है तू। सड़ुआइन तोका छुए नहीं देब। सड़ुआइन हमरे लगे रही, बाकी तू रहबा ससुर, तू गाड़ी चलाउबे, हम सड़ुआइन के लगे बैठे। एक काम कर, तू चलावा, उनका बीच में बैठा हुआ, हमारी बैठी। ये पीछे से खोदा है। और का? हे, चल, स्टार्ट कर गाड़ी। माई रे। हाँ। ते घरे जा। हाँ, हम जात ही। हाँ, तू जा घरे, हम सब ले आए के आवत है यहाँ। हाँ, जल्दी ले आए के आया। बैठे था। चल। बैठे। देखा ससुर, गिराए पड़ाए ना, अगर गिराया ना, तो वहीं तोका मोही के मारब। ले चल। अरे सरवा। रोक, रोक, रोक। अरे ससुर, चलावे के सहूर नाहीं ने। बंद कर गाड़ी। अपना देख, हाँ। अपना ससुर तू मरिए, लेकिन हमका जिंदा रहाई दे। अबे हमका बहुत कुछ देखे के बा। बैठे तू बाटा मार, तू मार बस तो भाई। बड़े बार ज्यादा ना बोला। सुनता हो? यहाँ बताओ। आवा। बैठे। अब आया पट्ट से मारब। हाँ, का हुआ है? जाते जानता हूँ, सड़ुआइन का नहीं। हाँ, जा लिया आया। अरे सुनबू बतिया? का भा? तेल के पैसा माई ना देन, तोरे लगे अगर कुछ हो दे दे तू। जना ना दिगड़, हम कहूँ कमाए जाते हैं, हमसे तेल के पैसा मांगत हा तू। ना माई के लगे पैसा, ना तोरे लगे बा, ना हमरे लगे बा। ठीक बा, हम जाते ही तोरे बहनी जब लियाब, ओकरे बाद तोरे बाबू से मांग ले पैसे। अरे ना दिगाड़ू पगलेट हा का, एकदम से जाबा हूँ हमरे बाबू से पैसा मंगबा, बदनामी करउबा आपन। अरे तो उनकर बिटिया लेके अब तेल के पैसा उन्हीं से लेबे ना। का करे उनसे लेबा? आ तो उनकर बिटिया होती है तोहरे लड़के के संभारे, समझा कि नहीं? स्टार्ट कर गाड़ी, गाड़ी स्टार्ट कर। जा जल्दी आया। हाँ जा तू, जा पैसे ले ले उनसे। जल्दी जल्दी पानी भर ली, हमरे जीजा आवता और काम से ये छुट्टी मिल जाए हमका। रोक, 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 रोक। का सड़ुआइन? हाँ जीजा, आ गया। अरे, आ गया। अब हम कहा थे तोहार से याद आए तो आऊ ना। चला घरे। तो घरे तो चलता यही का बने हम जब। आ बैठिया। अरे ससुर का बाल्टी के साथ बैठे हुए हैं का? बाल्टी तू पकड़ ला। ए, बोले सहूर ना है ससुर तोरे। ए सड़ुआइन। हाँ जीजा। तू घरे आओ, हमसे चलते हैं, हाँ? ठीक है, आवा। चल। चल, ले चल। यहाँ ससुर, यहाँ पर। हाय राम, बहुत गर्मी है। भर लू बिटिया पानी? हाँ बाबू। चला ठीक है, भर लू। अरे बड़ी जल्दी आया। गाड़ी से आए ना। अच्छा, अच्छा, बैठे, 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 बैठे। अरे पूछा जी। बिटिया जल्दी पानी लाओ तो जीजा आ गया। हाँ। अरे आज को मनाए कि नहीं बैठ जा यार, सांप से लोड़ता खटिया पे। और बतावा? ठीक है बेटा, ठीक है। हम सब ऐसे बैठबे करी थे। अरे सही से बैठे। हम सब ऐसे बैठबे करी थे। चला ठीक है, ले पानी लाओ दे। हाँ। आए ओका सही से बैठा दिया। वो वैसे बैठा था ये। ले जीजा। ले पानी पीऊ। पानी नहीं पाए है? पाए ही। तब फिर? गरमत रही ने। ले जीजा। पानी ले। नहवा दे? नहीं। नहीं नहवा दे अगर कम हो तो? पीते यार तू। मिठात बा। का बा? का दे बाबा? हाँ, हाँ। पनिया मिठात है। अरे नलको में कुंटल चीनी डाए है। तबे त कहे कि इसका से निछान पानी देता है। हमरे ये बर्तनवा कम बाटे। एक मार लाए बोरियो सीधे कुरई दिन होई में। एक नंबर काम के है। माटी लाग रही है, लखत है। पगला ही है का ई? एका ना अपने साथे ले आए रही थे। हमार छोट भाई है, दुलरुआ है। और एक बिचवा वाला हमारे साथ ना रहत। दीदी भले हैं जीजा? हाँ, दीदी एकदम भले हैं। तोहार एक काम कर, तैयार हो ना? हाँ। बैग वैग ला। जा बिटिया, जा। बैग ला, चला तुरंत। और बिटिया हमार भले बाटे? हाँ, बिटिया तो भले एकदम सुखे मौज करता ही एकदम। चल एकदम बस ये मऊ मनाए भगवान से हमार बिटिया सब खुशी रहे जहाँ रहे। कहा था बाबा? हाँ। जानते इतना दूर आई है ना? हाँ, हाँ। थोड़ा तेले पानी के पैसे दे देता कुछ। तू का करत है? का करत, हम घरे रही थे। कमाता वमाता ना का? मेहरारू के लड़किया वहीं ओकरे लगे रहा ना। अरे तो मेहरारू के निहारा तक कमावे। अरे राजू, अब ओकरे का होत है, दिक्कत बा, लड़किया वहीं बा, तो लगे रहब ओकरे, हम कमाब। अब वहीं पैसे ना बेटवा, हम कमात उमात ना ही। चला ठीक बा। हाँ। चला जीजा, चल दे बाबू। अब गाड़ी के अगर तेल खत्म हो जाए ना, हाँ। तोरे बेटिया से धक्का मरवाऊ। आवा। पता नहीं कहाँ, कहाँ। गाड़ी घुमाओ। आराम से आ जाया। रुक, पहले उतर, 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 उतर। पहुँच जाम ना बाबू, फोन करब। हाँ, जा बिटिया, जा, जा, जा। ए यार। उतर। अब की एक ही चलब। अब की ना दूसरे रास्ता से चलब। रुक जा। हटा सड़ुआइन तू। ए, तै आओ, आगे आओ। हम पीछे बैठे अब। तै आगे बैठ बस, आगे बैठ। बैठ आगे। पसंद आए, गोड़ नीचे कर। सड़ुआइन तू बैठे। ई जानता हूँ? हाँ। बहुत हरामी बा। अगर एका पीछे बैठाउब ना, हाँ, तो हमारे खोदे तो कही। तब एका आगे बैठाए ही। ठीक करे जीजा। हाँ, ये सोचता है ना, ये चालू है ना, हमें ना चालू है। चला, चली बाबा तब। ठीक है बेटवा, जा, जा। चलते थे वहाँ। जा, जा, जा। चलते, हाल चाल नहीं खुद आया। हाँ, हाँ, बिल्कुल आओ, जा, जा। सही बैठे रहे। ससुर बियाह कइ दे, बुद्धि ना निकले लगे। सारे मार के बहाई दिया, उधर। का मारा था? कतौ हारन बजावत हा, कतौ एक्सीलेटर हौकत हा, गाड़ी में चली जा नदी में, का करबा तब? अगवा कौनो यही मर गई तब? हम गिर गया जीजा। अरे रुकी रहा तू, चुप रहा। अब का लखत है? अरे यार, का मुड़वा पकाया, तो का ना कतौ नहीं ले जाब जहाँ जाब तो। लिया चल भैया। ठीक बा, रुक, एक काम करते हैं ना। हाँ। तो यहीं रहो, देख। हाँ। तो यहीं रहो, हम सड़ुआइन के लिए थोड़ा बात के आवते हैं, हाँ? जा। हाँ, आवा। No, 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 no. सड़ुआइन आवा। सड़ुआइन बैठे। जानता हूँ? हाँ जीजा। वो हमार छोटका भाई रहा ना? हाँ। तबे ओकरे सामने तोका कुछ बोलना, वो डिस्टर्ब करता रहा। हाँ, ई तो बात है। अब तोका लिया चलते अपने घरे। हाँ। तो हमरे लड़के होंगे बे। हाँ। मतलब तोरे दीदी के। हाँ, वो तो जानी थी। हाँ, तो अब लड़के उड़के हो जाए ना। हाँ। का रे? यार, अब यहाँ क्या करे आई है? पेशाब करे आई रही। भाई, पट्टस मारे ससुर, जा गाड़ी के लगे। जा। चला। अब भाई चलब। जा गाड़ी के लगे। और गाड़ी रख। पागल हो गए का जीजा ई? ई उबिया रहा था, हमरे ना एकदम लगा, हमरे चपका रहा था ई। हाँ। कतहूँ जाब ना, हगई मूते कुछ भी करे जाब ना, ई पसिया रहा था ई। सही कहा था, हाँ। अब जानता हूँ? हाँ। हम देखा, ये चीज अपने मन में बहुत दिन से दबाया ही ने। बतावा। हम कह नहीं पावत है, लेकिन अब मौका मिले बा। कहा? हमने तोसे बहुत प्यार करी थे। हमहू करी जीजा, हम बताए ना पावत रहे तोसे। हाँ, अब हमरे घर चलते मौका मिले बा। हाँ। अब चलो ही अपन काम धाम करू। हाँ। अब तोका ना रोज बाजार से समोसा, चाट, चाउमीन लाई लाई खिया पिया रहा। हाँ, सब। अब तोका ना पार्क वार्क में घुमावे ले चलब। हाँ। और तोका ना ले चलब दूर दूर खूब घुमाउब रोज। ठीक? सही में जीजा? हाँ, हमसे तो धीरे धीरे प्यार हो जाए ना, ओकरे बाद दोनों जने फुर्र। हाँ जीजा, सही कहा था। बस एकदम प्लान सेट बा, ठीक बा? हाँ। और घर में केहू शक ना हो पावे, ठीक बा? नहीं। हमार दू भाई हैं, और हमार महतारी बा, मेहरारू बा, ठीक बा? ठीक है। हाँ, बिल्कुल केहू शक ना हो पावे। और हमार जौन बीच वाला भाई ना आवे, वो बहुत हरामी बा, ओकरे लगे बिल्कुल जिन जाऊ। छिनरा है का? हाँ, एक नंबर के, ओकर भी ध्यान रहे तोरे आगे पीछे ना, जब चलबू तोरे आगे पीछे डोले शुरू कर देऊ। ठीक है, हम ध्यान दे रहब जीजा। हाँ, ओकरे लगे बिल्कुल जाबे जिन केहू। ठीक है, बस तुहन के लखम। हाँ, चलाओ, चलिए अब। चलो, चलो, चला चलो। घरे, चला, चला। हमका मारे बाटे ना, चलती कहते भौजी रे, तोरे छोटकी बहनी के लगे झलगी में दकाऊ बैठ कुई करत रहे हैं, हाँ माई। ये बतावा। हाँ। तू झलगी में का करे के रहा? पेशाब करे के रहे। अरे, तुम्हारे लगा? उही करत रहे, देखे बैठे रात के, मऊ चला के सड़ुआन के देखई। सड़ुआन का देखबा, उनका देखे नहीं है। अबे ना देखे रहे। अब मैं तोहार बच्चा दोनों अखिए फोड़ देब, ठीक बा? ज्यादा बोला ना। चला, चला बा। आज के बाद तोका साथे अपने ले जाए चलब। अरे भाई, ये लिया चला। जब कौनो बात है, तुरंत गोड़ गिरे लगबा। तब ना लिया चलबा, त कैसे मजा आए हमका? चला, ठीक बा। चला। बैठा सही से। आवा गो, बैठे, आवा। तोरे मुड़ा बैठ जाई। बैठे। बहुत बोलता है। तू यार के हमेशा बदमाशी करत है। चला, अच्छे ना करब। चले सड़ुआइन। हाँ जीजा, चला। कौनो दिक्कत? नाही। कुछ खाऊ पीबू? नाही, कुछ ना खाबे, चला घरे। समोसा खाबू? नाही जीजा, हमका चुप्पे से लेके आया। चला। ठीक बा। उतरा सड़ुआइन। दीदी ना देखात है जीजा। अरे तो उतरे में दिखाई लगे। आवा दिखाई। ए, रुक। का दिखाबे? भौजी के। तोरे यार देखवास लागबे। माई रे, ए माई, सही से बैठ सारे। माई। आवत ही भैया। ए, आ गए सड़ुआइन। खुश रहा, खुश रहा। नमस्ते। पगला गया है तो हूँ का? तू धैले? जना सरऊ, 4 साल बाद लौटा है। हैं, गोड़ धरत है। माई सुन, हे। हाँ, बतावा। इनका ले आके सड़ुआइन के, तै लेके ना अपन जन का अंदर। हाँ, हे, हनका देखा ना दिगाड़ू के। मोहना देख ला जैसे कैसे बनाए। का रे? का बा? कुछ ना, सड़ुआइन देखत रहे। ए भैया, पहिले एकरा लतिया, दिन भर एकर था पता नाहीं रही कहाँ रहा। रुक जा, पहिले इनका ले जा अंदर तू। हे। ले जा इनका। चला, 2 दिन होइ गए, खाना साना नाहीं बना, चला खाना बनवा। देखा, हमका सगना 2 दिन खाए होई के बा, मेहरारू दिक्कत बा, मेहरारू खाना नाहीं बनवत बा, तू बनाबू जा। चला। का हुए लगत है रे? चल, चल। तैयार है, तैयार। बा सड़ुआइन। अब आप पीछे बाय, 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 बाय करबा। चला। तैयार है। का भैया? बात सुन। हाँ। ससुर, हाँ। जब सड़ुआइन ना आए रहे, तब तोका हेरत रहे हम। हाँ। आज जब सड़ुआइन आए, बिना मतलब बुलाए आइ गया। अरे, वो खेतवा में रहे, देखत रहे, आइ गए, हम तो सोचे खेतवा में फिर भाग जा, भाग से भाग। जा भागा। जा। ए, एक रापट मारब। अरे, तू जा यार, तोहर काम नहीं है। बात सुना, हाँ। हमरे सड़ुआइन के आगे पीछे अगर मर्रात दिखा ना, हाँ। फिर बचवा जान ला, हमार जूता तोहार मुँह। जैसे हमार बियाहवे न होए। अरे, जब तोहार दढ़िया उचार उचार मारब। जब तोहार होए तब होए। मिले ससुर, तोहका मार न डारे, बताया तू। जा, जा, देख ले, जा। हे। हाँ। चलते यार, हमार गोड़ दबाओ। बोल रहा। गए बहिनी के लियाई आवे, पता नाहीं कौने तरह से लियाई आवत है, अबे तक पहुँच नाहीं पाए हैं। हमें केतना तकलीफ होता है कुल काम धंधा करे में। काम छोड़ा दीदी। अरे बिट्टी, आई गयो? हाँ, आई गई दीदी। अरे बाप रे बाप, बढ़िया कियो बिट्टी, खुशी रहा, भगवान बनाए रहे। का मुँह का ताकत या बूढ़ा? इनका देखत ही है, देखे में ठीक ठाक ही न, कह दू सही से रही, हमरे लड़कियन के ऊपर डोरा जिन डइहीं। हाँ, तोहार लड़कियन बड़ा नीक है, यहाँ बिस के सुंदर पड़ा है ना। अब कही थी जवाना, 2 दिन होइ गए खाए पिए, फट से खाना बनाई दे। आ, तो रच के बनाई लेव, तो वो औते मान तुरंते रसोई में घुस जाए। कहत अब तू आई हन, कराही में दे तो आई ही, बताई दे। वाह। तोहार संताप बहुत करत दीदी। जाए दी बुढ़िया ना, ऐसे ही बाटे, उफर परई लाए। कहत है कि हमरे सबके जमाने में जो ना है, कब काम धंधा कैले पता ही ना चला या। अरे राम, बहुत तकलीफ होता बिट्टी, जानता हूँ। देखत है दीदी। सुना बिट्टी, हम का कहत ही, तोका एह बरे बोलाए हैं कि आजकल भब पता नहीं कब होई जाए। तो बात सही है दीदी। आ तकलीफ हमें बहुत है, काम धाम कइ ना पाऊ। हाँ। तोहे हम बोलाए हैं, एक जिम्मेदारी आपन समझू और अच्छे सारा काम समेट के कइ लू, ठीक बा? ठीक है दीदी। हाँ, और शिकायत के केहू मौका जिन दू। अरे बिट्टी। बिल्कुल ना देब दीदी। और एक बात, हाँ। केहू से नहीं नैन मटक्का जिन लड़ावे लागू। नाही, बिल्कुल ना, एका ई सब काम ना कर। हाँ, नाही तो कल के पता चले हियाँ तू बेइज्जती करवा के चली जे, सब हमरे मुँह थू थू करें, ओकर बहिनिया, ओकर बहिनिया। नाही, एका ई वाला काम ना करब, ऐसन काम करब ना, सब कहिए बहुत अच्छा काम कइ गई। ठीक बा बिट्टी, चल हम तोहे किचन दिखाई देई, ओकरे बाद में सब्जी रोटी कुछ बनाए दू हल्का खाना। आराम से, आराम से, आराम से। आओ। बतावा ले, हम तो सोचे रहे दीदी के हियाँ जाब, खूब मौज करब, हियाँ खाना पीना बनत, मार जीव निकल जाए। का ससुराई? का बा? बाटू भले हो? हाँ। कुछ खाए पिए के मन कहत बा? नाही। मार्केट वार्केट घूमे चलबू? नाही, मेरे जीजा बाटेन। फेर लबली लेता है तोहका। कहत ही नाही ना। कैसे इतना गुस्सा आता हूँ? बस वैसे के। बस। ए, का होत भैया? कुछ नहीं। का होत बा? बस वैसे आई रहे। निकरा, निकरा। उठा। तोका बता रहे हैं ना, हमारे सड़ुआइन के आगे पीछे ना मड़राया। ठीक बा। निकला। जब देखा ये बताओ, सड़ुआइन है, ये का कहत रहा? कहा दिन चले तोका मार्केट घुमाए दी, फेयर लवली दिलवाए दी। अरे, तो अपने सड़ुआइन के कौनो सामान लावे के, ओका घुमावे के हम बाटी ने। और का जीजा? एक काम करा सड़ुआइन, जानता हूँ? हाँ। तोसे केहू दिन हो बात के प्यार वाली। हाँ। अब हियाँ सब बाटेन जानता हूँ? हाँ, तो बात सही है। चला छते पे आड़े। ठीक है जीजा। तू चला, हम तोरे पीछे आवत ही। ठीक है, ठीक है। चला, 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 चला। अब चलता ही सड़ुआइन छते बढ़िया से बतियाब वहीं, ओकरे बाद अपन प्लान सेट करब, जौन होए आगे अब माहौल बनाउब। कहाँ रह गए जीजा? कहें जल्दी आ जाओ। आ गया जीजा? हाँ सड़ुआइन, जानता हूँ। हाँ। अब हमसे इंतजार ना हो तो अब लेट हो, जानता हूँ। सही में। चला दुनो जने भाग के ना शादी के लिए हो जाई। सही काम करे। और ना घर ना लेटर लिख के छोड़ देब, ऊपर लिख देब हम सड़ुआइन से जाते बियाह कर लेब, तोका से परेशान हो जरूरत ना बे। सही करत। हाँ, अपन पढ़ लें वो सब। और का? तू ना हाँ। पछुआरा में मिलम, तोहार इंतजार करत ही। ठीक है जीजा। हाँ, चला जा, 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 जा तुरंत आवा। पछुआरा मिले। चलते ही लेटर छोड़ देब, सड़ुआइन लेके भाग जाब। हे भगवान, हमका माफ कर दिए, मेहरारू छोड़ के हम जात ही। पता न कहाँ सड़ुआइन रह गए, 1 घंटा से लखत है, कुल भंडा फूट जाए। आई गऊ? हाँ जीजा। चलिए अब। चला, पहले एक बात कही जीजा। बोला। देखा, हम भरोसा कइ तोहरे ऊपर आए ही, हमका धोखा जिन द्या जीजा। अरे बिल्कुल, तू टेंशन जिन ले, तोहका कबहूँ धोखा न देब। चला तब ठीक है, चला। भागी? हाँ, चला। यार, आओ भागा। No, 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 no. हे भगवान, एकदम से थकाई लग गवा बाटे। ई का लिख के धरा बाटे? कैसन कागज है? कहूँ दवाई उवाई के तो कागज नहीं है। हमरे तो पढ़ऊ नहीं आए, नन्हका बोलाए, उहे पढ़ के बताए। ए नन्हका, नन्हका, हियाँ आओ तो। का माई? अरे देख के बैठ है, देख कैसन कागज है, का लिखा बा एहमे। रुका, तुरंत देखत ही हम। हाँ, देख के बताओ पढ़ के, का लिखा बाटे। जल्दी जल्दी बताओ। माई, हमरे समझ में नाहीं आवत बा। नतिगाड़ू नहीं ते समझ में नाहीं आवत है। स्कूल भेजत रहे तो पढ़त लिखत नाहीं, पूरा गाँव घूमत रहा, तब बिटिहनी देखत रहा, लखत हा चोन्हिया रे। हे पतोहू, हियाँ आवा। अब बैठा है, बैठ जा सही से। का बा अम्मा? हे देखा, हे का लिख के धरा बाटे। तनी पढ़ के बतावा तो। देवर से पढ़वाई लेव, तू मैं फालतू परेशान कर दिया। नतिगाड़ू का आवत नाहीं बे कऊ अक्षर। रानी, हमई माफ कइ दू, हमसे बहुत बड़ा गलती होइ गवा। हम तोहरे बहिन से बहुत ज्यादा प्यार करी थी। ई बात तोहे हम कबहूँ बताए नाय सके। अगर हम तोसे बताई देई तो हमार तोहार झगड़ा होइ जात, होइ सकत रहन कि तलाको होइ जातइ। आज हम तोहरे बहिनी के लइके हम भाग जात ही। रानी, आपन ध्यान दहू, आपन हमेशा ध्यान रखू। I love you, I miss you, रानी। अरे, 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 अरे। का भले, का उ हमें रहा, का उ पढ़े सी? कैसन I love you होत है? भैया जवन नाई रहेन, हाँ। सढ़ुआइन के लइके पूकड़ होइ गएन, लइके भाग गएन। अरे मोरे माई रे, हे, एक काम कर, एकर तबीयत खराब होइ जाए रे, एकर जल्दी हॉस्पिटल लेके चल। उठ जल्दी उठ। अरे बेहोश हो गई। भौजी बड़ी मोट का खात है।